तोहरेन चक्कर में ना, एक दिन क्लासवा के बोल दिन दूसरे लड़के से, माथे सैंडल उतार के मुँहना चपक गया। प्रतापगढ़ जिले तक के हमारा दबदबा है यहाँ का। हमारे सामने कोई सर उठा के नहीं देख सकता है। हम यहाँ के जमींदार हैं। अगर कोई इतना गोली मारेगा कि खोखा बिनने वाला साला करोड़पति हो जाएगा। हम यहाँ मजा आ गया, मजा ही मजा है। और जिंदगी में क्या है? पियो और ऐश करो, और हम जमींदार हैं यहाँ के, और मुझसे कोई मतलब नहीं है खेत और बारी से। अब खेत में मजदूर लगे हैं, मुझे क्या करना है? सिर्फ हमें ऐश करना है बस। घर में बच्चे जो है ऐश कर रहे हैं, और मुझे भी ऐश करना है। और नंबर एक दारू हम पीते हैं, कोई छोटा मोटा दारू हम नहीं, हम जमींदार हैं यहाँ के। और यहाँ से लेकर के प्रतापगढ़ जिले तक के हमारा दबदबा है यहाँ का। हमारे सामने कोई सर उठा के नहीं देख सकता है। हम यहाँ के जमींदार हैं। अगर कोई साला हमारे सामने सर उठाए, उसको सर कुचल देते हैं हम। इतना गोली मारेंगे कि खोखा बिनने वाला साला करोड़पति हो जाएगा। हम यहाँ के जमींदार हैं, कोई सर नहीं उठा सकता हमारे सामने। ये दारू ये पी के पपाबे? और हमें क्या करना है? खेते बारी में मनई लाग है। तुम ठकुराइन हो, तुम्हारा लड़का जाके खेत बारी में देखे, मैं नहीं देखूंगा। तू दारू पी लेबे, चिल्लाबे हियाँ घरे में। हम चिल्ला देना, हम जमींदार हैं आगे। यहाँ से प्रतापगढ़, कुंडा जिला जितना है, हर एक जगह के हम जमींदार हैं यहाँ के। अच्छे अच्छे लोग हमारे सामने सर झुकाते हैं। हम जमींदार हैं, जमींदार हैं और रहेंगे। तोका कुछ काम धंधा है नहीं, ये पी ले, पी के चिल्ला। अब मुझे क्या करना है? खेते में मनई ला। मुझे एरिया से कोई मतलब नहीं है। अरे बाबू, हे बाबू। का हो अंकित? अरे सुबह काहे के हमार गोड़वा बांध रहा रे ते? पहले पैसा दे हमका, पहले पैसा दे। अरे तो पैसा लेके है, गोड़वा बांध के लेके है। हाँ, तो तोका मजबूर करता ही ना हम। अरे छोड़ गोड़वा हमार, छोड़। उठा, उठा। पैसा लेबे? कितना चाही पैसा? 1000। का करबे 1000? 2000 चाही, 2000। तोका परसन त पेनियाऊ नहीं के। तू परसन तापी गया, हम ना यही, ठीक है? एका रखा, एका पे रखा। पैसे दे। कितना चाही बताओ? 2000, 2000। तोका कितना चाही? 3000 हमका चाही। तोका 3000 चाही? हाँ, अगर 2000 नहीं, हम 3000 लेबे। अब आही ज्यादा बोलबे ना, तो ई बंदूकिया सब है ना, इसे धके मार दे तो। ए तो, हम तो सनकी है, तो महासनकी है। ज्यादा ना बोला, तारी धीमे बोला। एक पौआ काम मार लेते, मारा थे, दिमाग चाट लेते हैं। लावा दे, निकाला तुरंत। लावा दे, निकाला तुरंत। अगर इनका 3000 देबे, हम तो 4000 लेबे। ला, दोनों जब लड़ाई कर ले तो देब हम। हमका तो दे, आपा समझ्या। हमका दे पहले, हमारा काज होत बाटे। का वहाँ पहुँच जाता है तू? कितना चाही? ला दे, 2000 दे, 3000। 2000 ते पैसे की कमी नहीं है यहाँ। तब का रोवत है, पैसा कमी ना आया तोरे तो। हाँ, मशीन हो गया, हाँ। ले जा बेटवा, ऐश करा। अगर कम हो जान लेहा फिर। कम नहीं है, ज्यादा है, ले दारू पिया और मौज करा। का बाबू, तू ये दारू पी लेते है, हमारा तो दिमाग खराब करे रहत है जब देखा। बेटा, पीना है? का हम तो ना दरुहा बाटे का? अरे पिए दे बेटवा दरुइया। पिया दे बेटवा दरुइया, का जनी का हरदम पियत रहा दरुइया है। किडनिया तो खराब है ना, समझ में आई है फिर। किडनी प्लास्टिक के लगवा ले। हाँ, प्लास्टिक। प्लास्टिक लगवा जात है, बुढ़ाई दा। जाओ, तुम लोग जाओ, ऐश करो। जा रहे। जाओ, हम यहाँ के जमींदार हैं, जमींदार हैं। अच्छा, जमींदार आ, जमींदार के नाहीं रहा। एक पौवा मार लेबे ना, जो नहीं ऐसे ऐसे लुंडियान रहत है पी के ना, तो हाँ, सौर तुहिन के नीक लागत। ऐसे ऐसे लेके जाते बहा दे। ए, इधर ला, ए लड़की। अरे, ना ले आओ। एक ले जाते घूरे बहावा। पैसा हमारे दे। कितना पैसा? दे पैसा हमारे। ना दे पाए। वही के दारू भी खरीद ले। अब भाई खरीदबे तो का दारू खियाई। अरे चुरा के रखे है ये भैया। अरे, अरे लड़की, यही करना दे। अरे राम, अरे रहाई दे हमारे जमीन को। चला तू देखी कैसे जाते यार, तू पिए दारू। अब हम जा रहे हैं। कहाँ जात है पी के दरुइया? गड़वारा बाजार, इंग्लिश ठेका, फ्रिज। तो हम जुतवे लेके भाग जा, देखी तू कैसे। बगैर जूता के जाब, मोजा में जाब। झाड़ू ले लो, झाड़ू। झाड़ू ले लो, झाड़ू। झाड़ू ले लो। तोका के कह रही है हमारे इलाका में झाड़ू बेचे क्या? अरे साहब, एक घूमत घूमत चला है। झाड़ू रख यहाँ, रख। आज के बाद यहाँ मत आना। बेचे थे साहेब। हमारे यहाँ आना, पिस्ता, बादाम, काजू, चरस, अफीम, गांजा, दारू लेके आना यहाँ। अरे हम झाड़ू यही बेचते हैं। हमारे इलाका में अब के बाद झाड़ू लेके नहीं आना है, ठीक है? ठीक। झाड़ू पहले हमारा रख यहाँ। अरे पूरा झाड़ू रख यहाँ। अरे रहा साहेब, रहा। अरे, अरे साहेब, रहा दिया। अरे साहेब, ऐसे कैसे? झाड़ू रख यहाँ पे। रख, भाग यहाँ से, भाग जा, जा, भाग, यहाँ हमारे घर में मत दिखाना। यहाँ दारू और गांजा नहीं लेते हैं, झाड़ू लेके आते हैं सबको यहाँ। आज के बाद मत यहाँ आना, ठीक है? विजय की माँ। हाँ। का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है, यहाँ कुछ कामो धंधा नहीं है और खेती बाड़ी कैसे होए, कुछ समझ में नहीं आवत है। तो कमाई धमाई ना तो कहाँ से खेती बाड़ी कैसे होए? और विजय पढ़े गया है, उन्हों का देखा दो तीन बार फोन करे, फीस भी ना। हाँ। और हमरे पास पैसे नहीं, कैसे भेजी, का करी, कुछ समझ में नहीं आवत। जतने बड़े स्कूल में लिखा दे, पढ़ाई लिखाई के पैसा ना लागे। ना लागे तो हाँ? ये तेका सोचे के रहा पहले। अब ओका लेकिन लास्ट ईयर आ, ओका कम से कम पढ़ाई। अरे पापा। हाँ, वाह, आई गए विजय भैया। वाह। बैठा। और का हाल चाल है? हाल चाल का है पापा, हाल चाल सब बेकार बा। का बा बच्चा? का बा, तीन दाम फोन करे तो लगे फीसी बरे, हुआँ क्लासे में जौन मास्टर साहब आ हमरे, लड़की के सामने निकाल देथन बाहरे, कहथन ता फीस जमा ना है ना, जा बाहरे। हाँ बेटवा, बात क्लास नहीं ले देथन। लेकिन अब का करी बेटवा, तोहरे बिना हम व्यवस्था के भेजे बाबा आपका, हाँ? ठीक है, आप व्यवस्था करें, लेकिन आपका मना करते रहे पापा, इतने बड़े कॉलेज में हमारे एडमिशन जिन कराते हैं, बड़ी हैसियत ना जिन करावा। अरे पढ़ लिख लेबे, कुछ बन जाबे, बढ़िया रहे ना बेटवा। कोशिश में तो हम हूँ भाई, लेकिन वो मास्टरवा जाती हम बैठ ना पाती क्लास में। ठीक है बेटवा, कोशिश करब। विजय के माँ इनका कुछ व्यवस्था करी चली। हाँ। एक ही जमींदार है, उसी कुछ कर्जा ले ली के जा। हाँ, तो कुछ व्यवस्था करे के परबे करे। अब जो इतना पढ़ाई लिखाई करावता, बड़े स्कूल में लिखाए आए का, पहले तो सोचे नहीं, कहाँ इतना फीस लागे, सब लागे। हाँ? सही है। हाँ। लेकिन अब जिनका लिखवाए हैं, पढ़ लिख ली हैं, तो सब कुछ, सब ठीक हो जाए। अरे, समय की बात वो तो ठीक है, आज भगवान का तो सुन ले, कुछ लाग नौकरी चाकरी ठीक है। बिल्कुल लाग गया, बहुत होनहार लड़किया है हमारे। ठीक है पापा, जल्दी से जा, व्यवस्था करके आवा, हमका सुबह फिर जाए के बा। ठीक है, तो चला घरे में खा पिया जा, इनका कुछ चला, ठीक है। ठीक है। हम देखा व्यवस्था करी थी। जा। चला ठीक है, अब जाते हैं जमींदार। ठीक। अरे जमींदार साहब, कैसे उल्टा लेटा? का हो? अरे कैसे लेटा हा? ठीक से बा? प्रणाम। प्रणाम, प्रणाम। बैठा। कैसे लेटा रहे? अरे हम लेटा ही, हमारी यह पुश्तैनी आटा, हम ऐसे हम सब लेटत रही था। ऐसे लेटे तो शरीर में जो है ऊर्जा बढ़त, ऊर्जा। तो आज पहली बार सुनत है जमींदार। ये बतावा, आया है कैसे? सब बात छोड़ा। हमारे कुछ पैसा बिना आपसे। पैसा बरे? हाँ। पैसा तो यार कितना चाही तोहका? बस ज्यादा नहीं, 10,000 चाहिए। यहाँ तो जितना गरीब के दे दिए थे पैसा, देख नावे नहीं लेते। अरे जमींदार साहब, आज परिस्थिति हमारे डाउन है। हम जो ना, हमहू राजपूत है, बिल्कुल तोहार पैसा समय से वापस कर देब। केवल हमका 3 महीना बिना द्या बस। 3 महीना से एक दिन अगर ज्यादा हो गया, एका ध्यान रखा, फिर दुगुना पैसा दे के पड़े आपका। ठीक है जमींदार साहब, ठीक है, दें। कौने मतलब से पैसवा लेता है? अरे हमरे लड़के के फीस जमा करे के है। लड़के के यार, फिर गरीब के लड़के है, लेवा हमरे खिया कह दिया, हमरे खिया खटे, गोबर सोबर बहावे। लेकिन ऐसा ना करिए हो, समझा? आप हमका पैसा दिए कि नहीं, पहले ही बताओ। नहीं, पैसा तो दे। तो दिए तो दे फिर। ठीक है, अपने लड़के के पढ़ावा लिखावा, जाए के कतो पुलिस दरोगा बन जाए, तोहरो स्थिति सही हो जाए। हाँ, हाँ, वह ठीक है। तीन कहा था, हम 5,000 रुपया देत ही। 10,000 चाहिए महाराज। 10,000? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक। पूरा टोटल 10,000 रुपया है हरिओम। ठीक है, ठीक है जमींदार साहब, आपसे बहुत बहुत समय से लौटा देहा। बिल्कुल, बिल्कुल, आपसे बहुत बहुत धन्यवाद जमींदार साहब। जा, लड़का के पढ़ावा लिखावा। ठीक है। पैसा जरूरत पड़े फिर आ जाए हमरे लगे। ठीक है, ठीक है, हम समय से पहुँचवा देब। ठीक है, हम जाइए। ठीक है सर, जय राम जी। जय राम, जय राम। ऐसा साले चिरकुट आ जाते हैं हमारे यहाँ, पैसा लेना है, पैसा लेना है। यहाँ पैसे की हमारे यहाँ जना वहाँ बैंक खुली है। लूटा हे धनिया लहरिया। गौना तुम बदल गया यार, जानत हवा तो। अरे। हाँ? अरे करेजा। हाँ? तू कब छुट्टी लेके आओ स्कूलवा से? हमका आज 4-5 दिन आए हुई गया। आज फोन ना कर सकू एको दाएं आओ तो? का करी, रिचार्जे खतम हुई के रहन है। रिचार्ज खतम होइ गया, रिचार्ज। इतनी बड़ मनई के बिटिया हो तो रिचार्ज ना करा सकतू? अरे बताई, कुछ काम रहन, असल बात ना, टाइम ना मिला है रिचार्ज करावे के। हाँ, रिचार्ज नाही, टाइम नाही मिला। और का हाल बा? सब ठीक है, अपन बताओ। हमका तो क्लास में देखत हूँ ना, जौन टीचरवा बार सार कानवा, उ सार हमका बैठाई ना देत है। ओके इतनी बड़ी हिम्मत हुई गया है, मतलब हम जब से चली आए, ओके बहुत ज्यादा आदत खराब हुई गया है। बहुत ज्यादा आदत खराब हो गया, हमका बैठा ना, आज की तहार फीस बाकी बा 10,000, जा निकल जा बाहरे। तो बताए ना कि हम भेज देइत, जान तो का करे चला आया। भेज का लेहे हो तो दे, ले जा जमा कर देबे। अबही पैसा है नाही, जौन रहन सामान खरीद के चली आए बाजार गए रहे है। चला ठीक तो है। ऐसे हमारा दोस्ती होए? अरे उ ठीक आटे, चला देखा भाई घरे चलते जुगाड़ करी थी, फिर ओकरे बाद हम तोका पैसा देबे। कहाँ है, कहाँ है मुसलौटिया? गए रहे बाजार सामान खरीदे, तबे तो पैसो चुक गा। हाँ, हाँ, लिपस्टिक खरीद लू, कहाँ से पैसा बचे? तो जानत हा खा ले वो गोलगप्पा चाउमीन। चला ठीक है, लेकिन पैसवा होत भेजवा दो घरा हमरे। हाँ, चला ठीक है, हम फोन पे कइ देबे, ठीक है? हाँ, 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 वही नंबर के दो, 15,000 करू। ठीक है, ठीक। चला ठीक है। अब मगर केहू जाने ना पावे। हाँ, ठीक है, ठीक है। और कब मिलबे? अरे चला वही कॉलेज में मिलब, सीधा निकलब, सब वही संझा कहीं निकलबे सीधा। चला ठीक है, संझा कहीं निकलबे, देखा हमहू बात करब, नहीं संझा के नहीं सुबेरे हमहू आउब। ठीक, ठीक, ठीक। तो एक महीना से चली आया है छुट्टी लेके। तब तो हम स्कूलों में ही ऐसे ऐसे देखी क्लासों में दिखावे नहीं करत रहू। अरे का बताई, बहुत इमरजेंसी। तोहरेन चक्कर में ना, एक दिन क्लासवा के बोल दिन दूसरे लड़के से मार दी, सैंडल उतार के मुँह ना चिपक के रहा। ओके, इतनी बड़ी हिम्मत के रहन है? अरे वह नचुना ही रही जो अगवा बैठा था। चली तो उनका हम बताई, चला तो अब की मारू जरूर ओके छोड़ी उछाल के। चली ना तो उनका हम दो चार चप्पल उतार के मारी। हाँ ठीक बा, हम चलता ही आए। ठीक है, ठीक, चला। इतनी इनके आदत खराब है, इनका नकचुअना राम का ना देखा कैसे पीटी थी। चली त इनका बताई, इनके जितनी गर्मी है ना, सब झार देई थी। विजय क अम्मा, ए विजय क अम्मा, हियाँ आवा। आवा बैठा। गा रहे हैं। हाँ। 10,000 रुपया वो जमींदार से लेके आए हैं। हाँ। विजय बिना। हाँ। और सनकी जमींदार आप तीने महीने कहे है, 3 महीने के अंदर हमका दइ देहा, 3 महीने से एक दिन आगे पीछे ना होए चाहिए। चला ठीक है, अब कैसो कह के देख होबे करे फिर उनका। अब विजय आवे, विजय के दइ दी, वो जाए यहाँ पे। हाँ, उनका दे आओ जाए। अब कहाँ गए विजय? अरे कतौ होइए, खेले वेले गा होइए ना, कतौ पढ़त वढ़त होइए, देखा बोला लिया। ए, हाय तो गए। का पापा? आओ बेटवा। अरे हम कहे इतना दिन बाद आए ही, चला गए बगिया उगिया घूमे। अरे भले करे घूमे चला गए, यहीं आवा। ए, कैसी बैठा? गौना के पूरा नक्शवे बदल गया है। हाँ बेटवा, सब होइ गया है, बदल चुका है। तो अब जानता है, यहाँ सब पक्का घर बन गए, सब कच्चे रहेन पहले। हाँ, हाँ, अपनो बन जाए, समय आए जाए तो। का भा जुगड़वा भवा? हाँ बेटवा, होइ गया है 10,000 के जुगाड़। अच्छा। तू ले ले आओ, जा पे फीस जमा कर दे, हाँ? हाँ, हाँ। लेकिन तोसी आशा उम्मीद हमका बहुत है बेटवा। हाँ, तो पूरा करब पापा, पूरा करब। तू ही अकेल हमरे यहाँ और जो है नहीं आगे पीछे। ठीक है, ले पैसा ले ले 10,000 बेटवा। ला। हाँ, ले ले और चला जा, फीस जमा करके बे तो है, एक सेमेस्टर बाकी है, वो पूरा के चला आवो, ओकरे बाद कंपटीशन वगैरह करा। चला ठीक है। जाई बैग वैग लेके आई पहले घर से तो। हाँ, ले ले बेटवा। जात है, अब चला जाए, और का करे के है। और का, ठीक है। अब ट्रेन उरेन से जाए, दुनिया भर के काम है, हमहू चलते ही देखब कतौ काम धंधा। चला ठीक है पापा, चलते ही फिर हम आए। हाँ, चला बेटवा। चला ठीक। चलते ही अम्मी। का? जा निकल जा, हाँ? ठीक है पापा। जा निकल जा, और का करे के है। का बात पढ़त बाटू? कावा पढ़त है, देख ले का पढ़त है। पढ़ ले जाए, इतना बार पास न होबू। सियारे के मांगा है, डांगर ना मारा, ठीक है? हम सियार ही? और का? तू भेड़िया हू। हाँ, तू बिगवा है, हाँ। हाँ, तू हो का? का वही? का? सियन्नी, सियन्नी। पहले अपन शीशा लेके मुँह देखते तो दूसरे के बात बाद में करते, ठीक है? ए, मुक्का मारा भाई, उल्ट जाओ भाई, पीछे। अब भाई, तो हम दू मुक्का मारब ना, तू उल्ट जाबे, ही मुँह भर के माटी चाट मार के दिखावा तू। हाँ, नहीं तू मार के दिखावा। अम्मी रे, ई करेठवा मारत है, देखो ई। का बा, का बा? ई करेठवा जब देखा तब ए, सुना, काहे के लड़ाई करत है तू सबके? जब देखा तब ई करेठवा हमसे यार बीचा रहत है। अपना मार खात यहाँ अम्मी रे। हाँ, हम मारे, हम पढ़त बैठी रहे, बताओ ये का करे हमरे लगे आए। का तू बहिन से लड़त है? हमका कहीं बिगवा। तू तो कुछ कहे होबे। आपस सहूर तो ना बतावत है। हाँ, हम इतना सीधा का देला, हम कुछ कह सके इनका? बतावा अम्मी, हम जब पढ़त ही तो कहत है, चाहे पढ़त रही तो तोका का जरूरत रही? कहत है पढ़ ले, चाहे जितना तू फेल होइ जाबू, पास ना होबू। नहीं लड़ाई जी करत रहा, नहीं भगा देब दुइनो जने के हियाँ से, बता देत ही। एकरे सबसे ज्यादा परसन ताप रहत है। मतलब हमें गलतियों करी, हाँ, हमें गलती करी थी, हाँ? हाँ, और का हम करते का गलती? हम तो पढ़त बैठी रहे, हमार कौन गलती रहन है? सब गलती बात, तो सब गलती बाटे। हमार सब, इनके सबसे ज्यादा जलन ई है कि हम पैसा ज्यादा ले ले, 1000 रुपया, वही सबसे ज्यादा तकलीफ बाटे। काहे बर लू, काहे बर लू? वो पढ़त लिखे में तू गदहा है बेटवा, तोका आवत जात नहीं। वो हमार हिस्सा रहन, हमार हिस्सा रहन। हाँ, इनके हिस्सा रहन का गदाहू के दे दे तू, जाते न छुछुआते ना ऐस करते न। लड़ाई झगड़ा दिन का नाम भैया जी। जाए, हमहू जाता स्कूल पढ़े, अब हियाँ रहबे न करब, जानत हुआ।